ना रोवा हमार लाल, ना रोवे हमार भैया, ना रोवे, ना रोवे। नाहीं हमार लाला, नाहीं हमार सुग्गा, ना रोवा भैया, ला ला ला। अरे चुप होइ जा लाला, चुप होइ जा। लाला लाला लोरी, दूध के कटोरी, दूध मा बतासा, मुन्ना करई तमाशा। ला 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 ला। अरे भैया राम खेलावन, केकै लड़िका हुए? अरे काकी, चीन्हिउ नाय, हमरे बेटउआ त आय। अरे भैया, बड़ा सुंदर बा, लउ त तिनची खेलाइ लीत। लिया काकी, खेलाइ लिया। अरे हमार लाला हो, बड़ा सुंदर लड़िका बा भैया। अच्छा कहो काकी, तोहरे बेटउआ के बियाहवा त हमसे पहिले भा रहा, उनके त दुइ चार लड़िका होइन गा होइहैं। अरे नाही राम खेलावन भैया, 5 साल होइगा बियाहे का, अबहीं एक्को लड़िका नाय भए। हे लावा बूढ़ा, छोड़ा, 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 हमें दिया हमार लड़िका। छुई लिही वरना से तू हमार बेटवा। अरे का होइगा भैया, तोहार लड़िकवा खेलाइ लिहन। हटा भागा, का जनी कहाँ गया भागिन। अरे इतना ज्यादा शौक बा नाती खेलावे का, त कहीं ना दे तू अपने पतोहिया से हो आई लिए। छोड़ा हटा, हे लावा हमार बेटवा हमका दिया। ना से तुहका दइ दिहन, छुई लिहू हमरे बेटवा का। से जानत होई त देहे ना होई तुहका। अरे भैया, ऐसा काहे कहत हा? तोहार बेटवा छुई लिहन त का कुछ कइ दिहन है? अरे भागा काकी, हम ना जानत रहन कि तू इतनी पापिन हयू। 5 साल होइगा तोहरे नातिन ना भवा। चल भैया भाग चल हियाँ से, अब तहिका दोबारा हियाँ लाउब ना, इन्हन का छाया न परे दियब तोरे ऊपर। लै लिही लप से, बड़ी शौक बा कहि दिया पतोहिया से पैदा कइ लिए। बतावा, ई राम खेलौना आज हमका जवन बात कहि दिहिस कि हमरे करेजा में धसि गए। आज हमहू क भगवान नाती पोता दइ देहे होते, त काहे केहू क बात सुनित। सखी लाले ब्लाउज पै लाली सड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर पियवा चलावे। सखी नीले ब्लाउज पै लाली सड़िया, हमर रजऊ चलावे डीजल गड़िया, हमर रजऊ चलावे। कहो दुलहिन, दिन भर तोहार इहे सिंगारे पटार चलत रहत है, दिन भर इहे मेकअप लइके बैठी रहत है। अरे अम्मा, उमर समय बा, कइ ली मेकअप, तब के तोहरी खान होइ जाब तो हमहू खाली पतोहियन का चिल्लाब। का रे पतोहिया, एक ठो बात कही। का अम्मा, कहा? ई बताओ दुलहिनिया, हमरे बेटवा के साथे साथे जेतना लड़िका रहे, सबके बियाह भवा, सबके दू दू तीन तीन ठो लड़िका होइ गवा है। आ तोहरे अबहीं 5 साल होइगा, अबहीं कुछ सुनाबे नाई किहिस। अरे अम्मा, तुहू का जानी का अबहीं से लड़िकन बच्चन के पाछे परेशान होइ गई। समय आवे दिया, होइ जइहैं। अरे कहिया समय आए, 5 साल 6 साल बीत गवा, अब कवन समय आए? आज हम रामखेलौना के बेटवा के तिनचिक देर की ताई ले ले रहन खेलावे का, तवन उ हमका जवन जवन बात सुनाइस। ई बतावा, कहिया ले हम सबका ताना सुनी? हाँ माई, हमहू गए रहन एक दिन रामखेलावन भैया खिया, उनका बेटवा खेलावे, उनका मेहररुआ हमका छुआई नाई दिहिस। कहती रही कि बड़ी शौक बा त जा कहि दिया अपने भौजी से पैदा कइ लिए। कहो भौजी, कहिया तू हमका भतीजा दियबू? अरे बेटी, जे जवन कहत हुए कहइ दिया, जब समय आए तब खुदे तुमका पोता मिल जाए खेलावे का। जा अपन पढ़ाई लिखाई करा। मोटकऊ, हमरे बिटिया तो बहकाए दिहू, लेकिन हमरे बतिया के जवाब दिया, हैं? कहिया तू हमका पोता दियबू, कहिया दियबू? हे अम्मा, अब का हम भगवान ना हुई कि गढ़ के डाल लियब? 5 साल ही होई गवा, जब होता नाहीं है तो हम काव करी? आ कहीं ना जा तू अपने बेटवा से जाए के तिनची चेकअप वेकअप कराया है कि जान कौनो कमी समी हुए। मोटकऊ नहीं के, इहे बड़ा बड़ा रहा तब बस अपने बेटवा घी दूध दही माठा कुल खवाए खवाए हष्ट पुष्ट करे है। आ तू कहती है हमरे बेटवा में कमी बा? ई जान तोहरे में कौनो कमी हुए मोटकऊ? अरे नहीं अम्मा, हमरे अंदर कौनो कमी नाहीं ना। तोहे नाती खेलावल ज्यादा जल्दी बा त अपने बेटवा से कह दिया जा चेकअप करावे। जात हई हम काम करे, तोहर भाषण सुने के हमें छुट्टी नाहीं ना। हे नहीं तो जब देखा तब नाती, जब देखा तब नाती। आवे दिया बेटउआ का, वही से आज हम बात करी। का रे माई, खाना वाना खाए कि नाहीं? अरे भैया, का खाई, तोरे सबके मारा हमरे दाना धसे तबई तो। अब का होइगा माई, फिर पतोहिया से झगड़ा कइले है का? ई बतावा भैया, 5-6 साल हुआ त बा तोहरे बियाहे के, और देखत हई तोहरे साथे साथे जेतना लड़िका रहे, कुल के एक एक दू दू ठे दहरा होई गए। कहिया हमरे घरे लड़िका बच्चा होई है? अरे माई, तहूँ झूठे परेशान हुअत है, समय आए त होई जाए। कहिया समय आए? 6 साल हुआ त बाटे, अब कवन समय आए? ए भैया, हमका लागत है तोहरे मेहररुए में कौनो कमी बा। सही कहत है माई, हमका त लागत है ओकरे ऊपर कौनो चुरैल उरैल बाटे। कभो कभो हमका डाउट हुअत है। हे भैया, वही भीटवा पे एक जने ओझा बाबा आया है, बड़ी बढ़िया ओझाई करत है, कहते त लई जाई त नहीं देखाई लाई। हाँ माई, लई जा देखाई लाओ, बढ़िया से झाड़ फूँक कराई लाओ, जबले उ चुरैलिया उतरे ना, तबले जान लिया तोरे घर मा नाती पोता होइहै ना। लइ जाके बिहान बढ़िया से ओझाई करा के लइके आओ। ठीक बा भैया, जा तू खा पिया, आराम से अपन काम देखा, बिहान हम पतोहिया के लइके जाब। दुलहिनिया, ए दुलहिनिया। का बा अम्मा? ए दुलहिन, भिटवा पे एक ठो बहुत बढ़िया जाना माना ओझा बाबा हैं। चल तू वहीं तुहका देखाइ दीत कि जान कौनो जुगाड़ लगौते तोहरे गेदहरवे होइ जाते। अरे जा अम्मा, तुहू का जनी कौने अंधविश्वास में बाझी हयू। कहूँ ओझाई कराई से लड़िका हुआ थे केहू के? चुपाई मार के जतना कहत हई वतना करा और सीधे चला हमरे साथे। ओझा फोझा बहुत खराब हुआ थे बूढ़ा, ओझाई ओझाई चक्कर में बाझे के नाई चाही, जानियो। हम जाब अब ना ओझाई ओझाई करावे, जानी कि नाई? मोटका, 6 साल ही होइगा, एक ठो नाती तो हमका दई नाई पायो, अब ओझाई करे न चलबू? नहीं, हम ना जाब बूढ़ा, जा तू अपन ओझाई कराई लिया। कैसे ना चलबू मोटका, आज तुम्हें हम घेर्राइ के लइके चल। बिट्टी, ए बिट्टी, हियाँ आ तो। आवा माई। बहिनी, पकड़ तो एका मोटकी का, पकड़ तो, लइके चली घेर्राइ के ओझा बाबा खिया। हाँ माई, हमका लागत है इनके ऊपर कुछ भूता बयामा रहे, तबे लड़िका बच्चा हुआ त नाय है। लइ चला वनही ओझा बाबा के देखावा, तबे इनके लड़िका होइहैं। चल मोटकी चल, खाए खाए तंदूरा भय है, एक ठो नाती नाय दे पावती यहाँ। हम कहत हई हमका छोड़ दिया बूढ़ा, नाय झिटकब जाके बहरिया पर भी दूनव जनी, हाँ। कैसे झिटकबू? पकड़े है खूब जमुआट के जानी, वैसे ना छूटी जाबे। आज तुहे ओझा बाबा खिया लइ जाए बिना मानब ना हम। अरे छोड़ दिया बिट्टी, छोड़ दिया हमका। ना छोड़ब, कल हम चला ओझा बाबा खिया। चल मोटकी चल, चल ओझा बाबा खिया, तबे तोरे लड़िका होइहैं। कहत हई बूढ़ा छोड़ दिया, हम ना जाब कहूँ। कैसे ना जाबू, कैसे ना जाबू, तुहे जात परे। कहत हई हमका छोड़ दिया ना, अब्बे झिटकब बहरिया जाए परबू दूनव जनी। ओझा फोझा खिया हम ना जाब। कैसे ना चलबू मोटका? चल। अरे मोरी माई रे, हम ना जाब बुढ़िया, हम ना जाब ओझा खिया, हमरे कुछ ना भवा, हमरे भूत प्रेत नाय लागा है। जा अपने बेटवा के जांच करावा बूढ़ा, ओनही में कौनो कमी होए। जांच पहिले तोहार होए मोटका, हमरे बेटवा के नाय। चल जल्दी। अरे राम हो, ई बुढ़िया पगलाई गई बा, बौराई गई बा, हमका ओझा खिया लइ जात बा ना सही कहे। ले आओ माई, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ। मारी चप्पल, मारी जूता, मारी चप्पल, मारी जूता। झोरी डाई थी हमका दहिजरा का पूत। अरे ओझवा दहिजरा पूत के खटिया निकल जाए, हमका बहुत मारे बा। अरे मोरी माई हो, अरे बूढ़ा खुंदाए दीव हमार देहिया लइ जाए के, अरे दादा हो। अरे मोटका चुरैल रही तोहरे ऊपर चुरैल, वही नाई लड़िका हुआ दिया थी रही। अब तोहरे लड़िका होइहैं, ओझा बाबा ओझाई कई देहे यहाँ बढ़िया से, अब लड़िका होई जाए। अरे बूढ़ा, अब तो तोहरे करेजम ठंडक पहुँच गए होए, हमका खुंदाई दिहियो। अरे मोरी मैया हो, पूरी देहिया बहुत पिरात बा, झोटवा ओटवा उखाड़ ले बा दहिजरा पूत। अरे भौजी, सही लिया, सही लिया, नवे महीना लड़िका होई जाए। हाँ भतार काटा, तू नंदी ना कसाइन हुआ कसाइन, जैसे तोहार माई यहाँ वैसे तू हयू। देखत यहाँ ओझवा दहिजरा पूत, ले डंडा, ले चप्पल, ले झोंटा उखाड़ उखाड़ हमका मार मार के मारिस एकदम तूरी डाइस। आ ये कहत यहाँ नवे महीना तोहरे होई जाए। का जानी का पढ़ाई लिखाई जाती हैं ये, इहे इनके ज्ञान बुद्धि बा। जैसे माई बिटिया हमका तुरवाए है ना, वैसे चला खाना वाना बना, आज हम कुछ ना करब। अरे मोटकी, हम कुली कई लियब, खानवा बनाई लियब, बर्तनवा मांज लियब, खाली हमका नतिया तै दई दे, हमें नाती चाही नाती। ठीक बा बूढ़ा, जा बनावा मांजा सैता, हमें ले चला वाला दिया खटियावा पल्ले। अरे मोरी मैया हो, मार मार तूर दीस करिया वरिया रे राम हो। अरे अम्मा हो। जब हमरे होइहै नतियावा बधउआ बजवउबई हो। जब हमरे होइहै नतियावा बधउआ बजवउबई हो। हे बहिनी घरे घरे लड्डू बटवउबई तौ सोहर गवउबई हो। हे बहिनी घरे घरे लड्डू बटवउबई तौ सोहर गवउबई हो। अरे अम्मा, कहाँ लड्डू बटवावत यहाँ? अरे दखिनाही, तै कहाँ बहिरी आए परे? अरे बस अम्मा, ऐसे घूमत टहरत चली आन, हम कहन जाई काकी को हाल चाल लेहे आई। अरे बहिनी, भले किहू चली आयु, बैठा। और बतावा हो काकी, पतोहिया के हाल चाल सब बढ़िया बा? अरे दखिनहा बहिनी, जनती नहीं यहाँ हाल चाल जवन बा, का बताई। हाँ अम्मा, 5-6 साल होइ गवा, अबहीं कुछ सुनान नाय। उहै तौ रे दखिनाही, बहुत परेशान है, का करी। गई रहन भिटवा पर के ओझा बाबा के लगे, वहू झराए फुकाए के लइके आयन। 5-6 महीना होइ जात बा, वहू से कौनो आराम नाय भवा। मम्मी ले, ए मम्मी। का बा रे निनका? ए मम्मी, कल्लू भैया हमका मारिन ही। तुमका भगवती माई लूट के लइके जाए, घरहू ना 1 मिनट बैठे दिया थे। 1 मिनट की ताई केहू दुआरी आई जाए थी, तब हम आफत कइ दिया थे। यहू तू चला आया। हाँ तो मम्मी, काहे कल्लू भैया हमका मारी नी? उखड़ पड़े कलुआ, उखड़ पड़े, तू उखड़ पड़ा। दहिजरा का पूत है, मारे यहाँ दिमाग खाए के धाई देहे यहाँ। अरे दखिनहा बहिनी, एतना नीक नीक गेदहरा यहाँ तोहार सोनइहा असन काहे डांटत हिया? अरे चुपाई मारे रहा अम्मा, नीक यहाँ एनहन दहिजरा का पूत है, मारे यहाँ हमरे जीव के आफत किहे हैं, तुमका नीक देखात है। उठत बैठत खात पियत 24 घंटा नरक मचाए रहत है। चले जाए उछिन्नी गाड़ू, जाए के दुआरे बैठ के वही दूध पिया, अब्बे हम आउब। अब अगर दोनों जने अब की झगड़ा किहा, तब आए के दोनों जने खपड़ी एकम बांध दिया। हाँ, सही होइ जाबा। हम इनका दाता दिन, कल्लू भैया के ना दाता दिन। छिन्नी गाड़े, केहू के दुआरी चला जाए 1 मिनट की ताई तो वहूँ पहुँच जाइए पीछे पीछे, सूंघत रहत है का जनी एनहन। अरे दखिनहा बहिनी, ना डांटा, लड़के बच्चे बड़े भाग्य से मिलत। अरे चुपाई मारे रहतू काकी, भाग्य से नाहीं कुल से मिलत है। हमार तो करम फूट रहा जौन एनहन उछिन्नी गाड़े हमरे जनम लइ लिही। मारे यहाँ हमार जिंदगी झंड कइ के धइ देहे यहाँ। हाँ? अच्छा, ए दखिनहा बहिनी, तोहरे यहाँ तो तू परेशान होइ जाती है, हमरे तो भगवान दियत ही ना है। ये काकी, एक ठो उपाय हम बतावत हई, उहई कई डरावा। कहत हई, छठे महीना तोहरे पतोहिया के ना बेटवा होइ जाए तो कही वही लागे। अरे दखिनही, कवन उपाय है, जल्दी बताओ। ए काकी, एनही पुरवा पर के पंडित जी जवन है, उन्हीं का बलवाई लिया, और बलवाई के जिज्जी हथवा हथवा देखाई दिया। आ जवन जवन पूजा पाठ पंडित जी कहे तवन तवन कराई दिया हवन अगियार। देखा ना छठे महीना होई जाए जिज्जी के लड़िका तो कही वही लागे। लेकिन हाँ, पंडित जी जेतना दान दक्षिणा मंगिहे पूरा दई दिहियो, कटौती ना करियो, ना फिर जान लिया मनोकामना पूरी ना होए। अरे बहिनी, पंडित जवन मंगिहे तवन हम दियब, बस खाली यह तना कह दिया कि हमरे पतोहिया के लड़िका होई जाए। होई जात एक ठू बहिनी चाहे का नहीं रहत। हाँ? ठीक बा बहिनी, आजे हम जाबे पंडित जी के लगे। अच्छा ठीक बा काकी, जाई नहीं, उछिन्नी गाड़े काटी मारी जाई है एक कई में। नहीं, नहीं, जा बहिनी, जा, जा देखा अपन लड़िकन सम्हारा। अब जात हई हम यही लागे पंडित जी का बलाई के लइके आउब। दोहाई हो पंडित जी की दोहाई हो। समस्या बताओ बच्चा। हे महाराज, यही हमरे पतोहिया के लड़िका नाय हुअत है। देखता एकरे हथवा मा लड़िका बच्चन का संजोग बा कि नाय ना? अभी बता देते हैं बच्चा, अपना दायां हाथ निकालो। ए अम्मा, कह दिया पंडित जी चला जाए, हम अपन हाथ वाथ ना देखाउब, बताइ दिया थई। अरे मटका, ये कौनो ये सत्या से पंडित जी ना हुए, बड़ा जाना माना पंडित जी हैं। देखा जवन बताए दिया थे तवन होई के रहा था। कल हम हथवा देखाई दिया, लिया देखा। ओ हो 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 हो, अरे इसके ऊपर तो शनिचर की साढ़े साती चल रही है, इसी वजह से इसको लड़का नहीं हो रहा है। तो बाबा जी कौनो उपाय उपाय ना आई ना? अरे बच्चा, अइसन कौनो समस्या ही ना आई ना जौने के समाधान हमरे लगे ना हुए। हम गारंटी लियत हई, 5 महीना के अंदर न इनके लड़िका होइगा तो कही वही लागी कि पंडित जी का कहे रहा। लेकिन पंडित जी, लड़िका तो 9 महीना में हुआ थे। अरे, हमारा नाम है पंडित घंटोले दास, जो संभव नहीं उसको भी हम संभव कर देते हैं। ठीक बा महाराज, कृपा करें, कृपा। हम कृपा तो हम कर देंगे, लेकिन हमारी कुछ शर्त है। बतावा पंडित जी, जवन जवन कहिए तवन तवन हम शर्त पूरी करब। सबसे पहले तो 1 किलो पेड़ा मंगावा हमरी ताईं, एक ठू पियर धोती मंगावा, एक ठू कुर्ता मंगावा, और बछिया बा घर मा बछिया? बछिया नाहीं ना पंडित जी, पड़वा बा, पड़वा चली? अरे मूर्ख, कोई पड़वा दान करता है? तो बछिया तो हइये नाहीं ना पंडित जी, तब का होई? चलो ठीक है, कोई बात नहीं, जहाँ पंडित घंटोले दास है वहाँ सब संभव है, पड़वा भी चलेगा। तो पड़वा अपना दान कर दो हमको। ठीक बा पंडित जी, और बतावें। और ज्यादा कुछ है ना, बस 5551 रुपया बाबा घंटोले दास के नाव लइके चढ़ाई दिया ही। बस देखियो, 5 महीना के अंदर तोहरे अंगना में तोहार नाती दौड़े लागी। सही पंडित जी? मतलब पंडित घंटोले दास की बात का विश्वास नहीं है? अरे नहीं बाबा, विश्वास बा, एकदम फुल विश्वास बा। तो जा, जितना जितना कहा है सारा सामान चढ़ा। और हाँ, थोड़ा जल्दी करना, हमको बहुत जगह जाना है और हम किसी के घर ऐसे जाते नहीं हैं बुलाने पे। शुक्र करो तुम्हारे घर आ गए, क्योंकि तुम्हारी समस्या कुछ ज्यादा बड़ी थी। लाओ बच्चा, लाओ, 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 5551 लाओ, चढ़ाओ और पड़वा दो खोल के, और पेड़ा मिठाई जो कुछ कहा है सब जल्दी मंगाओ। अरे अम्मा, इनका कुछ ना दिहियो, ये बाबा ना, ये ठगी हुए ठगी, खाली लूटे आए हैं। तू चुप्पे रहियो मटका, चुपाई मार के बैठी रहियो। कोहो बूढ़ा, अब्बे हम 100-50 मांग ली थी तो तोहरे नाय निकरत। अब बाबा के दिए ताई तोहरे 5551 निकरी आए। अब 5000 का सामानो मांगत है। अरे तो मटका, कमवा केतना बड़ा करत है। अरे बच्चा, शुक्र करो हम इतने में निपटा दे रहे हैं, और किसी दूसरे के घर पे जाते ना तो हम 20-25 हजार का धक्का लगाते हैं। अरे मोरी मैया रे मैया, धक्का तो हम तोहरे लगाउब बाबा, काहे तू घबराता है? ई बतावा बहिनी, तोहरे सब कब्बो सुने रही हू, केहू के 5 महीने के अंदर में लड़िका भा हुए? ई बतावा का लागत बा तोहरे सबका, ये बाबा हुए कि ढोंगी हुए? बूढ़ा, हम कहा था ये इनका पैसा वैसा दियो ना, ये पंडित ना है, पंडित जी के नाम पे कलंक है, कलंक। ये नहीं जाति नीको पंडित बदनाम होइ जइहैं। अरे पंडित जी, पतोहिया हमार जवन कुछ कहत बा, ओकरे गलती के माफी कइ दिया। अरे हम सब समझ रहे हैं, ये तुम्हारी बहू नहीं बोल रही है, इसके अंदर जो प्रेत आत्मा है ना, वो बोल रही है। बस जल्दी से सारा सामान मंगा दो और पैसा चढ़ा दो, अभी मैं इसको तुरंत ठीक कर दूंगा। ठीक बा बाबा, ठीक बाटे। और कुछ देर के लिए इसको घर के अंदर बंद कर दो। भैया, ए भैया। का बा माई? ए भैया, तोर मेहररुआ पूजा पाठ में अड़ंगा डावती बा। एका ले जा थोड़ी देर कोठरी में बंद कर आव त। ठीक बा माई, ठीक। चल उठ रे मटकी, चल। हम कहा थे हमका छोड़ दिया, ये पंडित ना हुए, ये लूटे आए हैं, लूटे। ले जा भैया, जल्दी ले जा, घिराए ले जा। हम कहा थे छोड़ दिया, हमका छोड़ दिया। चला मटका, अब बंद रहा यही कमरा में। बंद कइ दिहन माई, अब जौन करे के होए कर। लिया पंडित जी, जवन जवन आप कहे रहिन तवन तवन सब हम मंगाए दिहन, सब चढ़वाए दिहन। 5551 रुपया आपका दइ दिहन, पड़उआ आपका दइ दिहन, पीला वस्तरवा आपकी ताई मंगाए दिहन। अब जल्दी से जल्दी कौनो उपाय करा, जौने से हमरे पतोहिया के लड़िका होइ जाए। ओम भुस्स भुस्स भोय भोय फुस्स। ओम लंफटम चंफटम, पैसा लइके भंगतम, पैसा हड़प तुम, चूतिया बनौतिम। ओम चंड मुंड भुस्स भुस्स भोय। पूजा संपन्न होइ गए। अब आज के पांचवें महीना आपके पतुअहू के बेटवा होइ जाए। अब हमका विदा करा, हमका अबहीं बहुत दूर जाए के बा। दोहाई हो पंडित जी महाराज की, जय हो पंडित जी। कल्ले कल्ले आड़ हुए, जय हो पंडित जी महाराज। कल्ले कल्ले आड़ हुए। अरे माई, पंडित जी कहाँ गायब होइ गए? अरे भैया, पंडित जी तो बड़ा पहुँचा पंडित हैं, अंतर्ध्यान होइ गए तिनचे भर में। अरे माई, यही तो कुल समनवा लइके अंतर्ध्यान होइ गए, चौकिया नाई छोड़िन पूजवा वाली। धन्य हो पंडित जी महाराज की, अब तो हमरे घर में नाती होइ जाए। नाती तो ना होए बूढ़ा, लेकिन ऐसे जब तू ओझा और पंडित के चक्कर में भिड़ल रहबू ना, तो घर का सत्यानाश जरूर होइ जाए। ई का कहती हम अटकव? ओ बूढ़ा, तुसे कहत रहन है कि इतना सामान ना दिया, पैसा ना दिया, लेकिन तू मानी नाय। चला देखाई तुमका कौन पंडित हुए। अबहीं हम खिड़की कई देखेन है, वो बाबा ना हुए, ढोंगी हुए, ढोंगी। चला तुहे देखाई, अबहीं दूरी नाय गवा है। चला मटका, चला देखावा। अरे सारे चेलवा, कितनी देर लगावत है? जल्दी गड़िया लइके आव। सरऊ नहीं के तगड़ा माल आज ऐंठे है, तगड़ा। अरे काव काव तुमका बताई, आव आप खुदे देख लिया बा। जल्दी आव गाड़ी लइके, गाड़ी लइके जल्दी आव। और सुन, उहव लेहे आए, उहव। हाँ, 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 चिखनव लइ लिहा, चिखनव। चला जम के पार्टी मनावा जाए। अरे बप्पा रे बप्पा। अरे मोरी माई हो, ई तो दहिजरा पुतवा लूट लिहिस। रुकी रहा अम्मा, शांत रहा, चुपाई मारे रहा। अब्बा इनके पेटारा खुले तब वही लागे इनका पकड़ा रंगे हाथ। अब पुलिस का पकड़ुआ, पुलिस का। ठीक बा, जल्दी आव, हम गाँव मा से बहरे निखरत है। अरे वाह यार वाह, एकदम मजा आइगे मजा। गजब का दिमाग लगाया कि यक्का दाई में एकदम जान लिया, 10-15 दिन का एक साथ जुगाड़ होइगा। चला, अब 10-15 दिन खावा जाए, पिया जाए, ऐश करा जाए, ओकरे बाद फिर कहूँ न कहूँ जुगाड़ लगावा जाए। अरे काहे, अबहीं बूढ़ा माई मर थोरउ गई, अबहीं एक दाईं और उनके चूना लगाया। कहि दिहा कि तबकी पूजा पाठ में कमी कइ देहे रहिउ, अबकी और तगड़ा पूजा चढ़ावा, तब नाती खेलावे के पउबू। अरे बूढ़ा माई, नाती खेलइहैं बूढ़ा। आही रे मोरी मैया, इनका भगवती का लूटे, हमका लूट लिहिन। हाँ, देख लिया बूढ़ा, देख लिया, अपने आँखिन देख लिया। रह जा तुमका भगवती माई लूट के लइके जाए, यही लागे तोहार हम पूजा चढ़ाई दिया थे। मार मटकी, मार दखिनाही, मार भैया, मार, मार, दोनों बच के जाए ना पावे। हमला जिज्जी, हमला। अब बोला पंडित, अब बोला, हमरा जिज्जी के लूट के लइके भाग रहे। अरे बापा रे बापा, लागत बा पंडित जी तो फंसी गए। अब चली हम खसा के लिए। रह जा सरऊ, कहाँ भाग हा, कहाँ भाग के जाबा? ससुरऊ पंडिताई के नाम पे लूट मचाए हा सब जने। हाँ, लूट लाट के लइके आया हिया, अंग्रेजी चलती बे। रह जा सारे, बलावत है पुलिस। अब जाए के वही जेल में दोनों जने पंडिताई किहा। हाँ?